अब एक क्वेश्चन हो जाए, जोने में अगर तू जीत जाबे, तो ओका पूरा 500 रुपया मिले। बस तू पूछा तो सही यार। लेकिन हार जाबे तू हमका 500 देबे। अरे पूछबे तो पहले, हारे के सवाले ना पैदा होता है। गंगा कहाँ से निकलती है और कहाँ से मिलती है? गंगा हमारे गांव के बाजू से होके निकलती है और हमारे गांव के रास्ते होते हुए किशनगंज ठेके के पास जाके मिलती है। असो भाई, कहाँ जाता हो? अरे यार, आओ, बैठा यार। परेशान है यार भैया, का बताई यार हम। का लिया तोर दोस्तवा नितेश के यार? का बताई भाई, उ समय चली गए, जानते हैं? कौन समय? अरे, वो है श्री कृष्ण भगवान वाली, जैसे उनके 16,000 रानी रही, तबे अपने दोस्त सुदामा कबो भुलात नहीं रहे। भूलत ना रहन कबो। नहीं, याद रखत रहन। हाँ। लेकिन आजकल जोन आप हमरे दोस्त नितेश हैं, एक ही लड़की का फंसा लेना और हमका भूल गया। हाँ यार। भाई साहब का स्टार्ट ना होता, धक्का लगाई का बे? क्या भबे? के हैं तोका मार दे, चला दिखाओ, बताइए। क्या नहीं, हमका मारे नहीं। अबे है, काय मारे हमरे भाई का? वीरेंद्र भाई, यहाँ आवत बताई। अब बताओ का पूछा था? कुछ ना, वह किशनगंज जाके रास्ता पूछत रहे। जाई जे बा किशनगंज, ठेका हाँ चली जे, भाग। उनका मारे नहीं तू। अरे मोट मोट रहे ना भाई, हमारे तुरंत लेते हैं भाई, तेरा यार नितेश भाई, का हाल है? ठीक है भैया। यार, जब से सुने कि तोहार याददाश्त खराब हुई है, हमका बहुत तकलीफ है। बहुत दुख है हमका। दुख है? तुम्हें कुछ याद है कि नहीं? का भैया? जोन तुमसे यार 20,000 रुपये ले रहे हैं। अच्छा, जोन दशहरा के दिन 20,000 रुपये ले रहे का? हाँ। वो का हम भुला गए। अरे यार, हम तो यार लग गए। काहो कल्लू, अगर तोका यार दुई लड़की से इकट्ठे शादी करे का ऑफर मिलत, कैसे तू करबे यार? पहले दोनों के कुश्ती कराउबा, फिर ओमे जे जीते, हाँ, तो उसी ना शादी करब, जे हारे उसी शादी करब। अरे का भाई यार, जीते वाली तगड़ी रहे यार। जो हारे ना, वो सदिये के बाद कम मारे। कहूँ वाली ऊँख देवावा। ऊँख नहीं बताबो भाई तो कहाँ? हमका देवावा, ऊँख। चल, चल, चल। हाँ, देवावा। ए भैया, ये यार बहुत रोवत है, का उखिया दे दे तनिक चुही में यार। अरे यार भैया। जुठारे यहाँ। ए, कोई कहती है ना, जुठारे। यार, एक कहती है, दे दे यार। ले यार, ये जुठा दे। कहो, कहाँ जाता? आओ, पबजी खेली जाए। सारे ये काम आ तो का, इन मोबाइल में कुछ कुछ आवत रहा।